ए गाँव वाले! नहीं, नहीं निकाल लेब हम। ऐसे धर्म दे चाट के जाना। देखा, एक 30,000 रुपये दे, 30,000 रुपये बदे। अब बदे। हाँ, करेजा। हाँ। अरे यार, जबै फोन लगाए तबै तोहार फोन स्विच ऑफ रहत है। जब पैसे लेके रहे, तब व्यापारी कक्का, व्यापारी कक्का कह के घेरे रहे हैं। और आज 10 साल से देख नाव लेते ही ना, गली गली हम इन्हें से कहा घरे जात, घरे न रही हैं। हाँ करेजा, आवा यार, एक तो है ना, 40-50 हजार मोबाइल देवाई दे वीआईपी। ना साला, जब फोन लगावा यार, तब स्विच ऑफ, स्विच ऑफ। रात में ठंडी में साला रजाई में अकेले। हाँ, तुम रजाई में रही जब दो तीन तरह बतलावा करत तुम। का रे, तैं यहीं बैठे है? तोर बाप पैसे ले लिए बा, ससुर तू मुँह चोरावत है। नहीं तो बाप पैसे हमार लिए बा, तो का हमसे गरमात बाटा? वापस जाके मांगा ना। मतलब का रोबात है व्यापारी कक्का? देखा, एक तोर बाप कहाँ बा? नाय बाटेन बाबू हमरे। कहाँ बाटेन? अरे राजू, नाय हैन बाबू कहत है। देखा, देखा, एक सारे के नाय बाटेन, कहाँ बाटेन? मर गया। कब मरे रे? 8-10 दिन हो गए। देखा, देखा, सारे के का 30,000 रुपये मार गए। ते मार 30,000 रुपये देबे। यार कक्का, व्यापारी कक्का, एक बात सुन ला, पैसे 30,000 हमरे के लिए रहा? तोरे बाबू ले रहा है। बाबू हमरे लिए है ना, तो पैसा 30,000 जाके हमरे बाबू से ले। अरे, तो अब तोरे बाबू से कैसे लेबे? तो मर गया। मर गया तो पैसे ले। अरे बप्पा, पैसे तैं देबे मैं? अरे तो उनकरे बेटवा ना, पैसे तैं देबे। पैसे मान ल अगर हम देब, तो पैसे कमाब, कमाए के 1 महीने, 2 महीने में तोहे 30,000 रुपये हम दे देबे। हमें आजै चाहे। अरे राजू। बहुत जरूरी बा। काम धरे है। पैसे न देबे? पेड़ हिला के तोहे धइ दे देई। लेके जाते व्यापारी, व्यापारी दे दे तोरे बाऊ कहत रहेन, और अब देत जाए ना। देखा काका, पैसे ना आ जाता भाई, कमाए धमाए 2-3 महीने में तोहे दे दिए पैसे ना। हमें पैसे आज चाहे, ना देबे। अरे तो आज कहाँ से दे दे पैसा? ना देबे? ना दे भाई। तब हमरे साथे चल, हमरे साथे गाँव गाँव, हमें साइकिल बैठाए के और पूरा गाँव टहराओ और हमें भैंस खरीदे बा। हे, अपना दलाली काम करत, चला हमहू दलाली करिए उन्हें। देखा, देखा का ससुर खाए गरसियान बाटा है। अगर सथवा हमरे कइ लेबा ना, सीखे रहबा ना, काम दे। हम दे दे तोहर पैसे ना, तू भान तोरे साथे देखा व्यापारीगिरी काम ना कर पाउब। अब तोहे गाँव गाँव के बैठा के टहरावे। तय कह दे ना, तुम्हारे 30,000 रुपये अब्बे दे। अब्बे ना काका। अब्बे दे ना, चल हमरे साथे चल। चला। करे, काहे चढ़ के चलौते? जब यार हमरे चढ़ के ना चलावे आवत त का करी? हमरे साइकिल चढ़ के ना चलावे आवत। करे, देखा, एका के चलात ना ये, मन मार चलाता ससुर। देखा, एका, चल ले। ना चलाब। ना चलाबे? नाही। मार 30,000 रुपये अब्बे दे। अब्बे दे। अब्बे दे। ना, अब हमरे पास 30,000 हो तो दे, नहीं दे, ताए तोका बैठा के भैंसवन के ना खींच। ना, हमें अब चाहे ना, जोन का थे को कर। चल ले। कैसे चल रहा है, हमरे ना आवन। ऐसे चल ले। केहू भैंस, गोरू, छेड़, बोकरी बिका हुआ हो। चल ले। एक ना और बतावा। देखा, एका, केहू भैंस, गोरू, छेड़, बोकरी, खसी बिका हुआ। ऐसे। चला ठीक बा। गदीला लागे ससुर। चला बे रे, देखा गाँव आइ बा। ए गाँव वाले, केहू के पड़िया, पड़वा, भैंस, गोरू बिचाऊ बा भैया, छेड़, बोकरी। एके हमरे सथवा पागल व्यापारी कक्का सब बाटेन, उन्हीं खरीदवइया हैं। ए, ए सरवा, देखा, देखा, एका। का कक्का, ओए कहाँ चपान है? ये है सरवा, पता का करते। का व्यापारी कक्का, ये केस उल्टा ओलरा है या? देखा, एका, उठाई दे पहले, ओलरा है इनका ससुर के। अरे राम। हम तो कहे साइकिलिया पकड़े रहा। एक का लिया गाँड़ बा। साइकिलिया उठा, साइकिलिया। अरे राम। पता न केकर गेहूं अउर नास होइ गए। का रे, साइकिलिया के छोड़ के मारा सरऊ न तोहईं। सरवा एकदम पगलइ है, तोका लियाउब डांड़ बार। नहीं, तुहिन तो कहा चल्लाइ के। तो एक काम कर, हम तो चल्लाइ ले आगे तो कहा तू बाहर आए करा। तो साइकिल छोड़ के एक काम कर, मार 30,000 रुपये दे, तैं रहा हमरे साथे। भाई हो, तो 30,000 रुपये। ना, 30,000 ना। नहीं का, ये का, अच्छा लिया चल। सबेरे से बैठ लिया, पड़उवन की नाईं, साला खींचत खींचत हमार हालत खराब होइ जात बा। करिया ही है, टूट गया ये, का आवाज कब मिली है? हम तो कहे यार, ये गाँव बस्ती बाटे, चल्लाई आपन जेका बेचे क हो बोलाए। नाहीं, बस्ती चौचक बा, मिल जाए ये। हाँ, और ये बोलावत हन कक्का। है का जने लूट बैठ रहे। अरे रुक, रुक, रुक। अरे, देखात ना तोरे? का रे, देखात ना बाटे ससुर, इतना रंगीन सौदो बाटे। देखा एकर। देखात बटबे कि है रंगीन सौदो बाटे। आन्हर थोड़ो है तोहरी के न्याय। अरे देखा ता ससुर, गुण में खराबा, बलइबे, दाम काम करबा, बेचियो छीना पूछबे। न बेची है। अरे, तो जानत है ना बेची है। खाली 30,000 रुपये के मामले बाटे न, तोरे साथे थोड़ो रहित हम। तो 30,000 रुपये बदे हमार। बात बतलाए को 30,000 रुपये बदे। ना जौन के उतना कर। बलाओ। का हो केहू बा? ए खसियवा छेड़िए बिचाए। हाँ, बिचाए भैया, आवत ही। आवा माता रे। साइकिलिया खड़ी न कर देते। और देख, हड़बड़ाए जिन, एकदम धीरे पूर्वक दाम काम के सिखवत है बे तोका। आवा ए माता रे। ए, खसियो के रुपये मांगत हऊ? खसिया के 20,000 मांगत है, छेड़िया के 10। 10,000 ना। 1500 ज्यादा ना दे। नहीं भैया। 1500 छेड़िया के ले ले, 2000 रुपये। नहीं। राजू, 1500 को छेड़, 2000 खसी मिले। व्यापारी गिरी करत बाटे, गाय है खाली फोकट खमाई। देखा, देखा कछारी के, तो उनकरी ओर से बोलत है, हमरे ओर से। ऐसे सीखबे? तो सरऊ कुछ ना कह पाइबे अपने जीवन में। हमरे ओर से आए, उनकरी ओर से? उनकरी ओर से आए। हमरे ओर से आए ना? हाँ। 200-400 कम कई के, लेकिन ज्यादा उतरे जिन। बतले। ए माता रे। का भैया? कुछ कम उम कई देबो, ओकर खसियो के 20,000, छेड़िए के 10,000, ऐसे कम उम। नहीं भाई, हम कम ना कई पाऊ। ऐसन कर। कम ना होए। 200-400 बढ़ाए दे। बोल। ना देइहे उतने में। अरे देखा, काहे ताई? काहे? ओसे कम ना होइहे, 20,000 खसी के और 10,000 छेड़ी के, ओसे कम ना होइहे। जाए दे, हमें ना चाहे। नहीं, आए है तू 1500 के और 2000 खसी बकरी खरीद। गाँव में बहुत बाटे, ऐसे जबर जबर। हाँ, चल, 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 चल। अब ने, तू एक और खियावा, हाथी बनवा, तब 10,000 ना, तू 20,000 ना, 30,000 बेचा, हम लेबे न करब। जा। यस, बलावत ना है रे। का बोलाई? देखा, एक, अब एक काम कर, अब हम भैंस, छेड़, बोकरी बहुत खरीदे, अब हम ना खरीदे। अब जानते हैं, अब दुई चक्का खरीदे। अब एक कहीं बुलाओ, दुई चक्का क्यों बिचाउआ? नहीं तो तुहाँ 1500 और 2000 के छेड़ या खसी दे दिए फ्री में। बोलाइबे? का बोलाई? दुई चक्का गाड़ी अब। हमरे आवत ना, पहले बताओ कैसे बोलाई? देख, केहू के दुई चक्का गाड़ी बेचाऊ बा हो? यस। हाँ? ए, ए, चल। बोले क्या ना सरऊ? खाई ना यार, का रे? देखे बोल। केहू के दुई चक्का, एक काम कर, बला जैसे बताए है, ज्यादा बोल नहीं पाए। देखा, एक, चल। देख, अब बतावत है, हम बहुत तेज तो बता नहीं पाए, धीरे में देख। केहू के दुई चक्का गाड़ी बेचाऊ बा हो? देखा, एक, एक काम कर, तेरे हाथ बुलावे के, हम पागल हो जा। पट गई, 30,000 रुपये पट गए, हम जात बाटी अब ला। ए, ए, एक्कौ पैसा ना पटे। 30,000 रुपये ते अब्बे दे हमार। 30,000 ते अब्बे दे। ना जौन का से कोई कर, 30,000 अब्बे दे। देखा एका। मारब खच्च से ना, कट जाए नुकरी सुकरी। दे, 30,000 रुपये दे। अच्छा, बुलावत है। हाँ, बुलाओ। केहू दुई चक्का भी। देखा, एक सारे रोवत है रे, रोवत है। केहू दुई चक्का बिचाऊ बा हो। देखा, तै रहा दे, तै रहा दे, तै रहा दे। चल अब डायरेक्ट घरे, गाँव में। साइकिल से लइके अलोरो, बलोरो, स्कॉर्पियो, फॉर्च्यूनर, थार फार कुल खरीदे बस। अब बड़ा बिजनेस होए। चल, भैंस गोरू न खरीदे। हे, ई बोकरी खसी खरीदे न पावत हा, ओका कुल खरीदबा। अब बड़ा बिजनेस खड़ा करब। एक तो बाप कहे बाऊ हो, लाल पल्सर, लाल हल स्प्लेंडर, कबाड़ सबाड़ गाड़ी, इतना पल्सर ले होतन, ओपा अलगे मजा आवत। झुठवा एक अउतन कौनो गाहके बेच ओच दे, पैसा निकल जाओ तब लेतन पल्सर, ओपा अलगे दबदबा बना रहते। एक बात सुनो व्यापारी कक्का। का है? भाव ताव का सही सौदो ले ले जाना, ना तो सबेरे से बिना खाए पिए दौड़ाए रहा, कहे घनश्यामपुर में नाश्ता कराया तो नाश्ता ना कराया। तै का चाहत है हमरे जेबुआ में जाए, हमरे घर से जाए पैसवा? अब करे, के तै चलात नाहीं है। 30,000 रुपये दे, 30,000 रुपये बदे बकवास ना, 30,000 रुपये दे। चलात बाटे। हाँ, चल ले। केहू के दुई चक्का बिचाऊ बा हो। ए भैया, यहाँ आवा, यहाँ पहले। का हो? का कहत ह? बिचाए? ए? हाँ। बिचात है ये? अच्छा। तो ये दमदार। रुको ए, व्यापारी काका, साइकिल खड़ी करे पहले। पड़उवन किनारे बैठ लेबा। कितने के बेचत है एका? एका? 50,000 के बेचब। 50,000 ना है, 90,000 रुपये मांगा, 90,000। ई जौन व्यापारी काका मेरे सथवा है ना, ये सौदो के ना बहुत कम रेट लगावत है, 90,000 मांगा। 90? हाँ। चला 90 से अब 1 रुपये कम हो गई। का देखा, का करे, का विश्वास है? देखा व्यापारी कक्का, पटावत रहे, पटावत। देखा, एका सारे के पटावत रहे। ते मार सौदो हर जगह बिगड़ावत है। सौदवा पटावत रहे, लड़किया है, हम कहे बढ़िया समझाई दे, जौने बढ़िया रेट से मिल जाए। हाँ। 30,000 हमार पट जाए। रच के कमाई मांगे। रस सही करे ने। ए काका, तोरा देख लिहे जाए, देख लिहे जाए, उ तोरा अरे रच के दे, अरे सकरो करो ससुर देखे देबा। ए, पहले ए पापा उतरा, गाड़ी पर उतरा। ए रहा तो जैसे छेड़िन ओड़िन जाए तो कि ओथा करे टोई देत है तो उन्हें बिगड़ जात नहीं, से बिगड़त है। अरे। ये तोहर खाए नहीं डारत। हाँ, जब लाई लिखे 4 किलो सिड़िया के गली नहीं जाए भाई। गली नहीं जाए। ए काका, देख ले, देख ले, देख ले। बात तो तगड़ा है। अबे नहीं ब्याह काका, जब नहीं है। अरे, अब 3 महीने भर क्या रे? पूछ कितना दी? हाँ? पूछ कितना दी? कहो व्यापारी का, वो हाथ रहा, हमरा सुनत नाहीं ने। का एका सारे के करे? कब तो कहा थे, तोसी का कहे है? पूछत है के रुपये देबा? तो अपने मुँह में बोलबे? तू ही तो कहा प्रेम से पूछत, प्रेम से पूछत रहे। का? हम यस कहे हैं कि पूछ दाम काम कितना देंगे? हमारा दिमाग, व्यापारी का कहत है रे? तैने सिखाई भेंट। कितना दाम काम लगावत है बच्ची? एकदम सस्ता बताइब। बता जाई तब? हाँ, बता। ओसे 1 रुपये कम ना करब। बताओ, बताओ पहले। 90,000। हे, हम लाई नहीं पाए। हाँ, टोटा जी हमरे, चल, चल, चल। एकदम रेट से कक्का बा, व्यापारी कक्का, अब नइये यहाँ यार, 90 के तोहे देत हन, एकदम फ्रीये के देत बाटे, ले ले एकदम। चल, 90 के देत हन हम, हम नहीं ले निकाल लेबे, नहीं ले निकाल लेबे हम। ऐसे ढोड़वा तो चाट के जाना। देखा, एक 30,000 रुपये दे, 30,000 रुपये बदे। अब बदे। आया हमार गाड़ी लेके अपना झगड़ा कर। 30,000 रुपये दे। मारा खाते ना, गर्दन में कट गया, 30,000 रुपये दे। 30,000 ना बाटे, काहे ना बा 30,000? 30,000 रुपये दे, बहुत बात नहीं, बस बतलात है, सौदा बिगड़ात है सर। राजू, 90,000। पहले ई बतावा, ले जाबा हम अपन गाड़ी पोछी। लेबै, लेबै, सही दाम लगाओ यार, लेबै बच्ची, जाने। अरे, सही कहे ना, 1 रुपये ना कम करब, 90,000 बताई देत है। कक्का हो, समझत ना है, 90,000 के ले ही ले, एकदम नंबर 1 गाड़ी बा, नई गाड़ी बा। हमार 30,000 पट जाए। 30,000 पट जाए? कितना पट जाए रे? 30,000 ना पटे, तो 30,000 रुपये बच हमार। तो हमरे साथे अपना काम करते भी। नहीं, पूरा सबेरे से पूरा गाँव टहराए रहा, अब हमार 30,000 ना पटी। ए देखा, एक दिन 30,000 ना पटे वाला बा। एका जात के थकना से बेचत है, लेवइया है हम पल्सर, 3 महीने का बाइक चलाए है खाली, तब बेचत है। के रुपये के लेबा? एका 25-30 हजार लाए बा, ना? सुनो है, 25-30 हजार के ना, ए जौन खेलनवा इतनी बड़ी गाड़ी आवत है, बैटरी वाली, ओका जाके लिहे तू। देखा, एक तू नहीं सरो पागल है। 25-30 हजार गाड़ी खरीदे आए है, गाड़ी खरीदे आए, गाड़ी खरीदे आए है। 30,000 रुपये चक्कर। मार दे, मार दे, मार दे, मार, मार दे। वाह, गाड़ी ले जा, हम मार कराई। मार, 30,000 दे, 30,000 दे भाई। 30,000 ना दे, मार दे, मार दे, चल ला, 30,000 आपन ले बा। चलिए, मार, कहाँ करे सरवा? चला, आओ। सर, कहाँ गाड़ी लेना है? खाली आया मार के, हमारा टाइम खराब करता। अब बोला, सोच में होई। अब जा, सोच में चल भाई।